भैया हो, भैया, ओ भैया! का गोहरावत है? का हो लुटावन? हाँ, का बात है? ई का तमाशा करवाया हो? नहीं, नहीं, ई का करवाया हो गउँवा में? गउँवा में कोई रहि ना जाई आपन, तब के तोहरे काम आई, के हमरे काम आई, बताओ? का चाहत हो? नहीं, कवन अनीत कर डारा हम? नहीं, नहीं, का गड़बड़ होइगा है जौन तू बतावत हो? का गड़बड़ कर डारा? जौनी तरफ जाओ, वही तरफ यह सुनाई पड़ता कि हवलदार का मार के तोरे हैं बड़ा भाई ललकार दिहिन और तोरे दुई भतीज गिरा दिहिन मार के। अरे, गाँव मुँह दिखावे लायक ना रखबो, कौनो वालन जाबे तो का जवाब देबे? बड़ा नकुना कटा जात है तोहार, बड़ी बेइज्जती होत ही जौन जानित है। दुअरवा चढ़ आए रहा हमरे हवलदार और चढ़ के आए, लड़के जीव का बाझे रहे, हमरे जीव का बाझे रहे और द्वारा सटई ना उनाई बड़का भैया, अरे भाई आओ, हमका कुछ होइ जाई तो तुसे मनई कहिहैं, हम कुछ ऊँच नीच कइ डारा तो तुसे कहिहैं, और तुसे कुछ गड़बड़ होइ जाई, जब दुइ जने एक्के होई तो हमार चीज तुसे कहा जाई, तोहार कौनो बात बतकही होई हमसे कहा जाई, तो जौने लग निकरी था यह सुनाई पड़ता काहे की होई? लड़के कहा है, हम कही कि द्वारा छोड़ दियो, नाई मानिन, नाई मानिन, लड़के खेद लिहिन और खेद के मारी कथरी कइ डारी। तू दुइ जन का समझाए नाहीं पा रहा, बढ़ावत हौ, बढ़ावत हौ। अगर ज्यादा बढ़ावे कोशिश करियो, एक बात जान लो भैया, हम सही सही बताए दीत है, तो दुइ जन का अपने हाथे मिट्टी देबो। इधर उधर निकरत हो, तोहार नकुना कटा जात है। यहाँ भाई भतीज मार डारे जाए, तब तोहार नकुना ना कटता है। ई गैर के खातिर आए हो, हमसे नकुना फुलावत हो। अरे नीक नहीं, उनका कौनो रास्ता पकड़ाऊ। हाँ, लॉकडाउन के बहाना किया है, घरे पर यहाँ लड़ाई करे खातिर, मार करे खातिर, कि ना सब जगह फैक्ट्री बंद होइ गई, काम बंद होइगा। अरे, सब समझित है, सब जानित है, हम सब समझित है। ई काहे नकुना फुलावत हो, ई हम सब जानित है। अरे, यही कोरोना का बहाना कइके पता नहीं कितने जने उछिन धोन जात हैं। अरे, कोरोना का मतलब ये है कि 2 गज के दूरी बनाए रहो, मास्क पहिनो, डिस्टेंसिंग का पालन करो। ई के मतलब ई ना है कि तू काम धंधा छोड़ दियो, वो हियें बैठ जाओ, रोजी रोजगार सब छोड़ छाड़ बैठ जाओ और गाँव में अपना उछिन हो जाओ, दूसरा उछिन कर डारो। यह है काम है? आज वह बहुत कुछ होइ गए, आज वह बहुत कुछ होइ गए हवलदार, और खिलावन कुछ नहीं रहि गए तोहरे नजर में। देखो भैया, हमका जौन समझावे के रहा, जौन बतावे के रहा, जौन कहे के रहा, तोरे है चला इन्हें कह दिहन है। अरे तोहरे भौजाई कहत रही कि अपने छोट भाई से बहुत कम राखो, मतलब, आय, उठक बैठक ना राखो, बोलचाल ना राखो। यह के बावजूद भी हम उनका नहीं सुनन और तुसे खानदान बोलचाल राखेन। यही दिन के खातिर कि कोई समार होइ जाए तो वह के तरफदारी कराओ। मजा बहुत लेत है शायद पूरा गाँव। दादा उनके गोड़ फूट गा है, मूड़ फूट गा है, अब जाए एक्सरा करावे, चार ठेलुआ उनका मिल जाए, जाए अब रिपोर्टी रिपोर्टा होइ जाए, हाँ, घर बर्बाद जी हो, का पई हो? आज तई भर हवलदार का तू देखो दवाई पट्टी कराए, घबराई गयो। उनके दर्द, उनके पीड़ा तुका जान परी, हमार नाई जान परी। आए हो, आओ हो लुटावन, आ। अरे कम से कम आपन सम्मान बचाऊ, हमार सम्मान बचाऊ, गाँव सम्मान बचाऊ। यह बतुआत हो तू, तू यह बतुआए खातिर आयो रहा हमरे दुआरे दादा। वही दिन कहाँ रहे हो तू, जौने दिन हमरे दूनों लड़कन से वह बाझे रहे दादा, द्वारा सटक ना उड़ाई लिहिन, वही दिन कहाँ रहे हो? कहाँ रहे वही दिन? और कहाँ रहे और गाँव बनई? अरे हमसे 3-4 साल बड़ा हो, 5 साल बड़ा हो। बड़ा हन तुसे हम, बड़ा हन तो का? अब बड़की मुन्नी सुने, बड़की दीदी सुने, तो का सोचिहैं? नहीं, नहीं, का बड़की मुन्नी सोचिहैं, बड़की दीदी का सोचिहैं, बताओ? यह तो सोचिहैं कि हुआँ छोटके भैया और बड़के भैया भतीजन का संभाल नहीं पावत हैं। अरे तू समझदार हो, समझावे लायक हो, ठीक है, समझावे लायक हो। और कहाँ गए दू जने? नहीं, छोटको बड़को कहाँ गए? गया है ननियौरे अपने, का करे? हियाँ बैठे रहा है और मारपीट हुआ है और बात बढ़ाए। पठाई दियो। अरे ननियौरे जाए जाए कब तक लुकइहैं? अइहैं ना। अरे नीक नीक बोलो लुटावन, नीक नीक बोलो, तोरे भौजाई सुन लेहैं, अब दोसर मोसर होइ जाई, अब बाज जइहैं ना कर। बस यहाँ कौनो बवाल कइ दे, भाग जाए मामा के। अरे मामा नाना जब बंसजबे खराब है तो का करे? मामा नाना आए करत रहे उनके। तो कवन जरूरत है तू उनके ननियौरे तक और उनके नैहरे तक जाओ? नीक नीक नहीं बैठ के बात करते हैं। पूरे गांव कोई से नहीं है, अगर कुछ द्वारे पे ठानत हैं, एक्को पटीदार उनके द्वारे पे नहीं आवत है। खाली नात बात वहाँ 10-20 इकट्ठा हो जाते हैं बस। ओके सिवाय गांव के एक्को पटीदार नहीं आवत है। पूछो काहे? क्योंकि उनके पटीदार से बनते नहीं है। तो हुए भाई कुल तो इनके कहाँ से बनी पटीदारी में? भाई हो, हम कहीं बुलावा नहीं है। पढ़ाई लिखाई ठीक से पढ़ाई नहीं कर पाइन, ओकरे बाद दू जन के सर पर भार कर दियो, दू जन के बियाह कर दियो, आप परा है। अरे कुछ करे लायक नहीं भे, उनके फेरा पहले में घुमवा दियो, उनका लगवा दियो है, अब परा है। एक ठो बहानो है ऐसा ही कि सब फैक्ट्री बंद ही। बुलावा नहीं है बतकही करे खातिर। तो हम ई चाहित है कि समझाए बुझाए के राखो, उनका कहि दियो चले आवे, माफी मांगे हवलदार से, गलती जौन किहिन ही। और तुहू जाए के बड़ा हो, छोट है तू से वह, गाँवे घर के मामला है, भाई पटीदारी मतलब परिवार, जाए के तुहू कह सकत हो कि ना उनसे गलती भय। हम जाई माफी मांगे, तो का करे हमरे तोरो पाए रहा, आँख निकारत हो। वो तो हमसे कहत रहे कि तू ललकारे रहे हो, वो दुइ जने लाठी मारत रहे तो तू खड़ा रहे हो। अरे ललकारे रहन क्या कहत है, लड़कवा मारत रहे तो का करी? भल तोहरे बर्दाश्त भा। अब हम समझी थे काहे खड़े रहे हो, बोले लगते हो तो लड़कवे तोहरे ऊपर घूम जाते, क्योंकि ये मेरे संस्कार दिया हुआ है कि तुहका मारे लगते, यही मारे तमाशा देखा किया हुआ है, कुछ कह नहीं पाया हुआ है। हम अपने मारे जाए नहीं डरात रहन, हम यही समझायन है कि अब रहे दियो तब छोड़े के है, नहीं ला दी जाती है। आज फुकाया हो जात 3 दिन। हाँ, फुकाए हो जात 3 दिन, मार डरते। भैया हो, हम लड़े नहीं आयन है, हमार बड़ा भाई आव, चार जने हमसे कहा था, यही नाते हम चला आयन है समझावे। नहीं, हमका कोनो जरूरत नहीं रही समझावे और बतावे, खुदे समझदार हो, हमसे बड़ा चढ़ा हो, तुका तो हमका समझावे के चाहिए। देखा जाई, विचार करब, यह बात कही, विचार करब हम। जौन तू कहत हो, ई करे लायक है, उचित है कि नहीं है, लड़कन से बतुआब, तोहरे भौजी से बतुआब, तब जाब। जाइत है। जाओ, जाओ, बहुत समझायो तू, बहुत लेक्चर दियो। अरे देखो, आराम से टुटही खटिया है, वका न तू डारो। हाँ, वही अपना रिस दिखाई दियो, बड़े समझदार हो, जानित है, बड़े समझदार हो। जाओ, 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 जाओ। यह आया है, ये हमार भाई आए, ये तरफदारी उनका ही करत हैं, लेकिन ठीक है कहत हैं, ठीक है कहत हैं, गाँव में झगड़ा लड़ाई न करे के चाही। समझदारी यही में है कि प्रायश्चित कर ले के चाही, जाए के उनसे कहे के चाही कि गलती भय, नाजायज छोटकऊ बड़कऊ, तनिके मा खून गरम होइगा, मार पीट दिहिन, मारे पीटे के ना चाही। ई हमहू सोचित है, लेकिन अब का करी, बात बिगड़ गए, बात बनावे के कोशिश करे के चाही। ठीक है, ठीक है, लुटावन सही कहि गया है। ये पहाड़ हम विचार करब। हमार मन कहत है लड़कन का दूनो बलवाई लेई, ओकरा बाद जाई हवलदार से कही, "ओ हवलदार, हवलदार हो," उनके मुहारे पर, उनके द्वारे पर जाए और कहे के चाही कि गलती होइ गए है लड़कन से, माफ करो। लुटावन सही कहि गया है, लुटावन सही कहि गया, लुटावन सही कहि गया है दादा, लुटावन सही कहि गया।